चौकीदारवा, हमका गैसी पर के खाना नहीं नीक लागत, त हियाँ आराम से सोवत बाटी ये। बहुत सोवे लागू ना, जी चोराए के, तो तोहका आज हम सोवाए दीत है। मोटका पतोहिया, ए मोटका पतोहिया, हियाँ आवा तनी के तो। का बा सासू अम्मा, काहे बुलावत बाटू? इनका ललका कहे जाए के चूल्हा सइँत डावा, हमका गैसी पर के खाना नहीं नीक लागत, आ हियाँ जी चोराए के आके सोवत बाटी। अरे सासू अम्मा, थकी रही होई छोटकी, ई खातिर आके सोई के ना सइँती होई चूल्हा। अरे मोटका पतोहिया, चूल्हा ना सइँते तो आज इनका हम सजा दइन के रहबै। जाने मोटका पतोहिया, जा ललके के चढ़ के गोड़ पे खड़ी हो जा, इहे सजा बा इनका आज। अरे सासू अम्मा, ई तू का कहत बाटू, हम कैसे चढ़ के खड़ी हो जाई छोटकी के गोड़े पे? जानू मोटका पतोहिया, अगर तू ना खड़ी हो जाए गोड़वा पर, तो उनके साथे सबका सजा मिले, एका जान लिहू। हमरा नाम है प्रभावती, अगर एक बार हम ठान लीन जोन ना, ओका कइन के हम रहित है, तो जितना हम कहत बाटी उतना ही करा। अरे सासू अम्मा, हम तो सोचे मोटका जिज्जी कहत या हमारे गटइया धइ के दबा दिया, रेत दिया, छुरिया लाई के। हाँ? ये पगलाए गई है, पगलाए। हम अपने गटइया रेते के कहत है कि लड़की के गोड़वा पर खड़ी होके कहत बाटे मोटकी पतोहिया का। आहा, आहा, कितना आनंद आवत बाटे सोवे में। जैसे लागत बा केहू मीजत बा हमका। बड़ा मजा आवत बा सोवे में। इहे मना कहत बाटे, ई बुढ़िया टुढ़िया का ऐसे ना धइ के गटइया रेत दी, धुना दबाई दे, चिटपिट होई जाए बुढ़िया ई। बुढ़िया के मारा सोवे नाहीं मिलते। अरे मोरे माई, मोरे बाप रे बाप। ई ललकी भतार काटी के देखा, सौनौधे मा हमारे ढोंढ़वा रेतत बाटे छुरिया से। इहे मन कहत ई बुढ़िया टुढ़िया के गटइया ऐसे रेत दी, आ रेत के बोटी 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 काट के बहाए आई ले जाई। बुढ़िया के मारे न सोवे मिले, न कुछु ना। अरे मोरी माई रे माई, बाप रे बाप। ई छोटकी का सासू अम्मा कहत बा सौनौधे मा। ललकी, ए ललकी, ए दिलफाही, ते हमार बोटी बोटी कटबे? उठ, तोका हम अपन बोटी बोटी कटवाई। अबे जनते ना हमार का नाम है, प्रभावती, तोका ना सजा दिन ना, तो हम कुछ ना करिन। अरे बाबा जी, बचा लिया सासू अम्मा से, बचा लिया, हमका बहुत डर लगत बा सासू अम्मा को देख के। अरे सासू अम्मा, माफ कर दिया, छोटकी का सौनौधे मा बोलत रही, सही सही नाहीं बोलत रही। अरे सासू अम्मा, मोटका दीदी सही कहत बाटी, हम जान बूझ के कुछ नाहीं कहे, सौनौधे मा कहे हैं। आ सुबेरे से चाय तक नाहीं मिली, एक गिलास के मिली हो अबे ताई। जाए के जल्दी चूल्हा सइँत के खाना बनवा, हमारे सहेली आवत बाटे यक्खी, ओकरे आवत तालुक खाना बन के तैयार रहे के चाही। हमरे खाती, हमरे सहेली खाती दुइये प्लेट खाना बनाऊ, अपने सब बरे खाना बनाऊ जिन। और हाँ, अगर हमारे सहेली तोका सबका कहाँ आवा खाई लिया ना, तो कह दू हम खाए ही, हम ना खाबे, तू सब खाए लिया, नाही तो हमसे बुरा केहू होई ना, का जान ली तीनों जनी। ठीक है सासू अम्मा, जाते ही हम सबके खाना बनवाए। नमस्ते सासू अम्मा। नमस्ते पतोहिया भरे, नमस्ते, खुश रहा। अरे प्रभावती, तू तो कहू हमरे तीन पतवा बाटी, हमका तो दुइये चीज देखात बाटी। अरे सखी, तीन पतवा हमरे सहिए सही बाटी, हम झूठ थोड़ी बोलत रहे। हाँ सासू अम्मा, छोटकी रसोई में बाटे, छोटकी रसोई में बाटे अबे। अरे प्रभावती, अपना तो काने मा निपुरा मा गटई मा कुल गहना गुरिया पहिरे है। आ पतोहियन के नाई बाटे का जाने, पतोहियन ऐसन न सेंदूर लगाए, न टुकरी लगाए, न लाली लगाए, सादा सिंपल बनी रहा थी। कुछ पतोहियन का खरीदती नाई का? अरे नाही सखी, अपने पतोहियन का खरीद खरीद लाली, लिपस्टिक, बिंदी सब लगाई थे, लेकिन पतोहिया हमार लगउबे नाई करती। कहा थी, हमका ऐसे सादा सिंपल ही नीक लागत है, पुराने जमाना खान हमका ई लाली लिपस्टिक नाई नीक लागत है। और जानती नहीं आ सकी, सब नया मॉडल के मनई, नया मॉडल खान रहा थी। देखो माता जी, कैसे अपने सखी के आगे झूठी बोलत गई बुढ़ंची। कभो कुछ लाए के दिए त नाही, कहत बा लाली लाई, लिपस्टिक लाई, बिंदी लाई ते लगउबे नाई करती। जब लाए के देती तो काहे बरे ना लगाई ते हम सभे। बुढ़ंची का मौत नाई बाटे, ई बुढ़िया टुढ़िया के झूठ इतना बोलत है। अरे दखिनाई चुप जाओ, नहीं देखे ललकी के साथे का करी सासू अम्मा। अच्छा सखी, चला गोड़ हाथ धो लिया, बन गया है खाना, खाए पी लिया, तनी के आराम करा। अरे प्रभावती, अब इतना प्यार से कहा बाटू, तो चला खा ली दी कवर। और संझा कहीं हमारा टिकट बाटे, हमरे पतोहियो को फोन करे रही, कहीं सासू अम्मा चली आवा, अच्छा ना लागत बा। अरे पतोहियो घरे, हमका तो खनवा निकाल दो खाई बरे, आ तू निकाल लिया खाई ले हमरे साथे एक आध दिन, नहीं तो हम संझा को वैसे हमारे टिकट बा चली जावे। हाँ, सासू अम्मा, तू खा लिया, सही कहा बाटे। खा लिया बाद में। तोहरे संझा के टिकट बाटे, तू खाई लिया, हम सबे खाई लेब बाद में। प्रभावती पता नहीं का करे लागी, खाना निकल गया बाटे, आई ना आई अबे। अरे सासू अम्मा, हमारे सासू अम्मा हरचई खाती, और बहरे खाना नहीं खाती, और रसोई में खाना खाती, तो ई खाना हम खा लेत बाटे तोरे साथे, सासू अम्मा हमरे जइहे घर में खाई लेइहे। अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा, अरे मोटका जिज्जी, हमरे तो बड़ी डर लागत ही बाटे। ई ललकी तिनको डरात नाई बाटे। अब काउ होए, खाई ज्यादा बाई खानवा। सासू अम्मा अपने बरे बनवाए रही, ई खातिर कहीं दुइये प्लेट बनाऊ। अरे देखी माई, हमरे बड़ी डर लागत ही बाटे। अब सासू अम्मा एकरे ललकी के साथे का करिहे, कुछ समझ में नाई आवत बाटे। हमार बड़की पतोहिया, छोटकी पतोहिया, जौन कहे मानी गए, लेकिन ई ललकी भतार काटी नाही मानिस जौन कहे हम। हमार सखी चली जाए संझा कहीं, तब इनका हम बताई थे ललकऊ का। अरे बतावा, दुइये प्लेट हम खाना बनवाए रहे, हमार संती खाना खाए के ताई कहत हियाँ सासू अम्मा हमार साफे खाथे, बाद में खइहें, घरे में खइहें। खा लिया ललकऊ, चली जाए हमार सखी, तब हम बताई थे, खाना खवा दी थे हमार संती। का सासू अम्मा, तू साफे खातू, बहे नाई खाना खातू ना? हम खा लेत बाटे तोहार संती खाना, तू घरे में खाई लिहू। खा, खा ललकऊ भतार काटो, जाए दिया हमरे सखी का संझा कहीं, तब तोहरे हम बताई थे। अच्छा प्रभावती, अब हम चलत बाटे। ओइसे खाना खाए के बड़ा मजा आ गया, मजा। बुढ़िया जर गए, जर बबूला होई गए। अरे देखी नाही, ई छोटकी कहाँ गई? बुढ़िया का सुधार के रह गई। हमका तो नहीं लागत बाटे बुढ़िया का सुधार पाई है। बोल ललकी भतार काटी बोल, और खावे हमार संती खाना? का कहत बाटे? सासू अम्मा फरसे खाथी, घरे में खइहें, हियाँ ना खइहें। बोल भतार काटी, खावे हमार संती खाना? अबे हमका जनतू है तू, हमार नाम है प्रभावती। तोहका आज बिना हम काट डाए तहार हाथ, मानब ना। ई हाथे हमार खाना खाए थी, तोहका हाथे खाना खा ले छोड़ब ना हम। अरे हमार मोटका जिज्जी, बचा लिया मोटका जिज्जी। सासू अम्मा हमार हाथवा काट डालती है मोटका जिज्जी, बचा लिया मोटका जिज्जी। अरे मोटका जिज्जी, केहू खाना के ताई हाथ काट दिया थे मनई के? ई बुढ़िया पगलाई गया, पगलाई, एकदम से पगलाई के बाटे। बोल भतार काटी नहीं के, बोल। खावे हमार संती खाना, जब भी तोहरा आज एक हाथ काटी ना डाल, तब भी हमरे कल नाई बाटे। हमार नाम है प्रभावती, जब भी हम बदला चुकाउब ना, तब भी हमरे कल नाई बाटे। अरे मोटका जिज्जी, बचा लिया, बहुत पिरात बाटे। सासू अम्मा हमार हाथवा काट डालती है, बचा लिया मोटका जिज्जी। अरे मोटका जिज्जी, ई ललका के केतना खूनवा बहत बाटे, सासू अम्मा हथवा काटी जाए बाटी। जल्दी से ले चला इनका अस्पताल, नहीं तो डॉक्टर का बुलावा। अस्पताल ले जाबू, जब भी इनका हाथ काटी न डाल, तब भी छोड़ब ना। जना जिंदगी भी याद करें कि हमार संती खाना खाए रही है। अरे सासू अम्मा, छोड़ दिया छोटकी का हथवा जिन काटा, बहुत खून बही गया बाटे, देखत या, अखिया अखिया करिया हो गया, लागत है बेहोश हो गया, बोलती नहीं बा कुछ। अरे मोटका जिज्जी, ई बुढ़िया पगला गया, पगला, सनक गई बा, सनक। लागत बाटे पुलिस बुलावे के परे। ई बुढ़िया बहुत ज्यादा ही पगलाई गई बाटे। अरे देखी नहीं हो, तू वैसे ना पागल बाटू, अधेर का जिन पगलाई जा। अरे सासू अम्मा, पागल तो हम वैसे न बाटे, अब और पगलाई गए बाटे हम। अब ई लगता ना फोन लगावत बाटे 100 नंबर पर। हेलो, हेलो, 100 नंबर पर लाग बा ई फोन। अरे पुलिस वाले भैया, जितना जल्दी हो सके उतना जल्दी हमरे घरे आ जा, बचा लिया हमका सबका। प्रभावती के जाना था, बस बस उन्हीं की आवाज का बाटे, जल्दी आवा पुलिस वाले भैया। कइ दू 100 नंबर पर फोन, कइ दिया फोन। हम ना डराए पुलिस उलिस वाले का, हमार नाम है प्रभावती, प्रभावती यही हम।